अरे बहिनी, कैसे कैसे कौनो मेर नहाए लिहन। ला तनिका नतोहियन कहिया गोहराए देई, तो मुड़ो पे हमरे तनिका तेल धइ देतिन। अरे राम हो, बुढ़ापा बहुत कठिन होत है बहिनी। हम तो भगवान से यह प्रार्थना करीत है कि हे भगवान, ऐसे हमें चलते फिरते बलाए लेते हो, कौन काम है हमारे हियाँ अब। अरे हे नतोहिया, नतोहिया बच्चा। का हुआ बुढ़ंचा, का हुआ? बैठे बैठे चिल्लाते हो, हैं? सुतारे बैठ नाहीं पउती हो, तेरे रहाइस नाहीं रहत है बैठे। का तुहे हरदम घटा रहत है, का चाही तुहे बूढ़ा? अरे पतोहिया, नहाएन धोएन ना, तो कहेन नतोहियन के ला गोहराई दी, तनिका हमें मुड़ा पे तेल धइ दिए, और कौनो काम नाहीं रहा, चिल्लात नाहीं रहन, गोहराव धनो का कुल का। अरे हे पतोहिया, लागत है नतोहिया कौनो काम वाम करत है, यही से कुल नाहीं सुनिन। ए तनिका तुही लेवती तेलवा हमरे मुड़ा पे धइ देतू, मुड़ा हमार बहुत जोर से पतात बाय। कहो बुढ़ंचा, पेराए है तेलवा, जो तोहे मुड़वा पे धइ दी? तेल वेल नाहीं है, का धइ दी तोहे मुड़वा पे यहाँ? अरे हे दुलहिन हे, कौनो जरूरी नाहीं है कि सरसोई एक तेल धरो, लेवती तनिका कौनो तेल धइ देती, जैसे जौन तू सबहे लगावत है डाबर आंवला, हिम गंगे वंगे, वह लाइके धइ दो मुड़वा पे, हमरे बहुत जोर से पिरात है। बुढ़ंचा नहीं के बुढ़ाई गई हैं, हिम गंगे आंवला के तेल लगाई हैं। हमरे लगे नाहीं है ई कुल तेल, जाने कि नाहीं, हम ना लगाए उगाए पइबे तोहरे कौनो तेल। खतम होइ गा दुलहिन, अबे कल्हिया देखे ना बोतलवा भर के धरा रहा, अब आज इतना जल्दी कैसे खतम होइ गवा? अरे का हुआ आजी, का गोहरात रहो हमें सबका? अरे हाँ बच्चा, गोहराए न तुहे सबका, अपन बार धोए ना आज, तो कहन कि तनिका भर आती तो केहू मुड़वा पे हमरे तेल धइ देती हो, लेकिन बूढ़ा तोहरे कहते कि घर में कौनो तेलवा ना है, कुल खतम होइ गए है। अरे आजी, लाई डब्बा हम मुड़वा तोहरे धरे देते तेलवा है घरा में यहाँ। सासू अम्मा कहिया पता ना हुए कि है तेल, यही से हमें बोल दिहिन हुए। तू ढेर मलकिन काहे बनत हू मोटकनो? जब एक चक्कर हम कह देन कि घर में तेल नाई है, तब काहे कहत हू कि तेल है? और जब तक हम जीत है, तब तक तू मलकिन बनबो, मोटकनो। ई बताओ अम्मा, जब तेलवा है घर में है, तो तू काहे आजी से झूठ बोलत हो? काहे उन्हें इतना परेशान करत हो? तनिका भर उनके मुड़ो तेल धइ देबो तो का घट जाए? अब ई ना भुलाओ अम्मा कि तुहू ऐसे एक दिन हुआबो, तुहू बुढ़ाबो। अरे बच्चा, ई धरा उठावा बाय, जैसे ये हमरे साथे करिया ना, वैसे इन्हों के साथे हुए। अरे बुढ़ंचा, तोरे सामने हम खड़ी हैं और तू हमरे पतोहिया के भड़कावती है यू, आय कि जैसे हम तोरे साथे करते वैसे इन्हों ना हमरे साथे करें। ए बूढ़ा हे, ढेर टपर टपर ना करो, ना तो पकड़ गोड़ो तोहार खींच लेबे और बैठ जाबो ही खटिया पे यहाँ हमेशा ताई। और तू मोटकनो, तेल लाइके बूढ़ा के मुड़े धरो ना, नहीं तो बताए दी था, जो देख लिहन हम ना, तो फिर खैर नाहीं है तोहार। अरे हे आजी हे, तू तनिको चिंता ना करो, बूढ़ा कहिया जौन कहा थी ना कहा दियो, अब्बे हम तेल लेके आए थे तो मुड़े धरी थे। वो कहे दीन तो हम तो मुड़े तेल ना धरबे, जैसे वो करत ही ना वैसे वो पई है। खाली वही सोचत ही कि अबहीं हम ऐसे हैं तो ऐसे रह जाबे, वो तो कहियो बुढ़ाई है। तू बैठो आराम से, हम अब्बे तेल लेके आए थे, मुड़े तोरे धरे दी थे। अरे नतोहिया, अगर तू तीनों जनी ना होते ना तो अब तक तोहार बुढ़िया हमें कब्बे ना लात मार के ढकेल दिया होते ऐसे। अरे बहिनी, तू ही सब है तो हमें चोरी चोरी लाई के देती खाई थे, नहीं तो अब तक हम कब का मर जाई बिना खाए पिए भूखे। ई भतार काटी बच्चा हमें बहुत भूजे बाय। अरे आजी, तू तनिको चिंता ना करो, जब तक हम सब हयन। जाइत हम तेलवा लेके आइत है आजी, बैठी रहो तू यहीं। अरे बहिनी, ये तीनों नतोहिया हमार बहुत लायकदार हैं, कुल हमार बहुत सेवा पानी करते हैं, बूढ़ा के चोरी चोरी खवावत पियावत हैं, गोड़ो मोड़ कर दियते हैं। अरे बहिनी, जैसे हमार पतोहिया हमरे साथे करती ना, हम तो भगवान से यह दुआ करीत है कि हमरे साथ दुश्मनों के साथ यही में ना हुए। राम हो, बड़ी जोर से भूख लागी। ला बहिनी, तनिका नतोहियन कहे गोहराई, परस के दे देती, दुई कवर खाए लेत। अरे हे नतोहिया, नतोहिया, कहाँ है बच्चा? का हुआ आजी? अरे बच्चा, तनिका खाना ले, तो बड़ी जोर से भूख लाग है हमरे। अरे आजी, 3 बजत है भाई, तू खाना नहीं खाए है? अरे आजी, बड़की जिज्जी तो कहत रही कि जाइत है हम आजी कहिया खाना खवावे, तो आई नहीं रहा खाना लेके बड़की जिज्जी? अरे आए रही बड़की नतोहिया, लेकिन हमरे भूख नाहीं लाग रहा तो हम वही से नहका दिहन कि अबहीं ना खाबे। अरे दुल्हनिया, अबहीं का हमरे भूख लागे तो तनिका ले होते खाई लेइत। अच्छा ठीक है आजी, जाइत है हम ले आइत है, तू बैठी रहा यहीं। अरे बहिनी, हमार नतोहिया बहुत ध्यान रखत है हमार, भगवान करे कि हमारो उमर लाग जाए उनके कुल के। ले आओ आजी, ले आएन हम खाना। ले आओ नतोहिया, ले आओ। खाना देख लेना तो बड़ी जोर से हमार भूखिया बढ़ गए, और जोर से लाग गए। ले आओ, ले आओ बहिनी, ले आओ। अरे दुल्हनिया, बड़ी नीक सब्जी बनी है रे, मटर पनीर का। आज तो मजा आ जाए खाए में यहाँ। और दलियो है, बहुत नीक लागे आज। हमें दाल बहुत नीक लागत है यही मेर का। आजी खाई लेबो कि हम आई अपने हाथवा से खवाई देई? अरे नाहीं रे दुल्हनिया, हम अपने हाथे खाई लेबै। भगवान रोजी ना करें कि हम केहू के हाथे खाई खटिया पे यहाँ पड़ जाई। ऐसे भगवान हमें चट्टे पट में उठा ले चलते फिरते तो बहुत नीक रहे दुल्हन। अच्छा, तो हियाँ बूढ़ा के यहाँ बरहा बिंजन खवावा जात बाय। अरे अम्मा, कहाँ आजी ताई बरहा बिंजन बना लेके आए हैं? जौन घरा में बना रहा, वही नहुक ताई लेके आए हैं, वो खाते हैं। तू सबे अपने मन के होई गए हो, हमरे हाथे से निखरी जाती है। ई बता दो, कौन जरूरी है बूढ़ा के यहाँ सब मेर के खाना पानी खवाओ के यहाँ, दाल भात रोटी सब्जी, बताओ कौन जरूरी है? इन्हें और जिया के बूढ़ा के यहाँ बही। तोहरे सबका हजार दाईं समझाए चुकेन है कि बूढ़ा कहिया सुखे रोटी दीन करा प्याज, लेकिन तोहरे सबके समझ में नाई आवत है, पल्ले नाई परत है। अरे हे पतोहिया, काहे एतना अति किहा है रे? नतोहिया हमार कुल देखत है, जैसे तू हमरे साथे करत हू ना, वैसे तोहरे साथे होए। तब याद करबो बूढ़ा कहिया, हमार याद तो तुहे बहुत सताए बच्चा। तू हमें सरापत है बूढ़ा, आय? तू हमें सरापत है? हमरे मर्दे कमाई खाती है और हमें कहाँ सरापत है तू? ई जवन तहार छड़िया तहार सहारा भा बुढ़ापा के ना, यह उठाए के मारब तोरे खोपड़े पे, यहाँ फूट जाए तहार खोपड़िया। अरे हे दुलहिन हे, जौने भतार पे इतना घमंड करत हू ना, उ पहिले हमार बेटवा हुआ, भतार तहार बाद में ही है। अरे जब वो तहार बेटवा रहे ना, तो उन्हें खूब तारी उगारी नीक के, लेकिन अब वो तहार बेटवा ना रह गया, अब वो हमार मर्द होई गए, अब तो उन्हें कुछ ना तार गार पैबो। ला बूढ़ा, ला थरिया हमें का दियो तो, और सुखा रोटी खाओ। अतना आइटम पर आइटम खाबो ना तो और ढेर दिन तक जीबो, हमें और भुजबो। ला सुखा रोटी खाओ, हाली से मरो। अरे हे दुल्हनिया, हे थरिया ना छोड़ रे, खाए लेते, सुखा रोटिया ना खवात रे, नीक ना लागत है, तो हमरे कटतो ना है, कमजोर है माता तवा। अरे हे अम्मा, हे काहे आजी के ऊपर अत्याचार करती हो तना? खाए ले दे, सुखा रोटिया ना खाए पौतीन। कान खोल के तीनों जनी सुन लियो, अगर बूढ़ा कहिया आज के बाद मेर मेर खवैबो, तो तहार सबका हुक्का पानी हम बंद कर देबे, भूखे मर जाबो तू सब है। ले बूढ़ा, ले आए रोटी, रोज तुम्हें सूखा रोटी देत रहन ना, आज पियजियो ले आन है, अचरो ले आन है, मिर्चो ले आन है, लियो खाओ। लाओ बच्चा लाओ, भगवान हियाँ देर है अंधियर नाई, सब देखत है भगवान जवन में तू हमरे साथे करते है। तो हे बच्चा हे, जतरा तू हमें सतावत हू ना, उतरा ना सताई गई तू तो कहो का। बद्दुआ के अलावा ये बुढ़िया के ही हमरे ताई कब्बो दुआ नाई निखरत है, जब देखो तब्बे हमें बद्दुआ दियत रहती है। अरे हे बूढ़ा हे, दुआ और आशीर्वाद ताई ना करम करा जात है वही में, तब दुआ और आशीर्वाद मिलत है। तोहरे अस करम किहा से ना आशीर्वाद नाई मिलत। अतना तू सतावत है बूढ़ पुरनिया कहिया सासू अम्मा। अरे हो देखा इनका घोंघटा यो भतार काटो का, काल का आई है हम्मे सिखावत है, आय हम्मे पढ़ाइबो तू भतार काटो। अरे हे बूढ़ा हे, जवनी पाप का घड़ा तू भरत है ना, कहियो ना कहियो ई जरूर फूटे। अरे ठीक है, ठीक है, तू सभे नीक नीक करो, पुण्य का घड़ा भरो, और हमार पाप का घड़ा भरे दियो, आय हमार टेंशन न लियो, तू सब है अपन अपन काम देखो। चलो, चलो, यहीं से फूटो तीनों जनी, यहाँ जरूरत ना है बूढ़ा के लगे रहे कहिया। निकलो तीनों जनी यहीं से, मोबाइल ताकत है उ। अरे हे भगवान, यह कुल दिन देखावत ताई हमें जियाए हो, अब उठाए लो हमें, उठाए लो, अब हमसे नाय सही जात। हे भगवान, यही मेर हम कब तक जी बस भूख खाए, ई रोटी अब हमसे नाय खवात है, लागत है बासी कुसी दई देती भतार काटी हमें। आजी, अरे हे आजी। अरे बड़की जीजी, केस भूखे पेटवा सोए गई आजी, हमें बहुत दुख लागत है इन्हें देख कर। ई बुढ़िया कितना सतावत है आजी कहिया, बड़की जीजी हमसे अब देख नाय जात है। अरे बहिनी, हमहू तो नाय देख जात है, अपने शक्तिया भर तो हम सब लड़ते हैं आजी के ताई, लेकिन का करे, बुढ़िया के आगे केहू चलतो है। ए बड़की जीजी, हे हाली से आजी कहिया खवाई दो भाई, बूढ़ा घर में है नाई, अब बतकही करबो ना तब तक बूढ़ा आई जइहैं। हाँ बहिनी झिनका, तू एकदम सही कहती हो, नहीं तो कौनो अलंग से बुढ़िया जो कहूँ आई जाए ना तो छोड़ ले खनवा, खाए ना दे आजी कहिया। आजी, अरे हे आजी। अरे नतोहिया, तू सब है हियाँ का करत है यू? अरे हे आजी, हे उठाओ, खाना लेके आए तोहरे ताई, उठ के खाए लियो। अरे हमार बच्चा, कब तक अपने बूढ़ा के चोरी चोरी ऐसे हमें खवाइबो? रहे दियो, हम ना खा पियब आज। अरे बच्चा, तोहार बुढ़िया चाहत ही ना कि सुखा रोटी खाए के मर जाए बूढ़ा हाली से, तो हमें सुखा रोटी खाए के मर जाए दो बच्चा, अब हमार जिए की इच्छा नाई है। अरे हे आजी, हे हाली से खाई लो, अबहीं बुढ़िया है नाई, हैं, यही मेर के मारे देबा भूखा कि खाए पिए बिना मर जाओ तू। अरे हे आजी, हाली से खाई लो, लाओ तहार गोड़ हाथ हम सब सार मीज देई, अबहीं बुढ़िया नाई है, पिरात हुए तहार हथवा गोड़वा। अरे नाई हमार बच्चा, हमार गोड़ हाथ ना मीजो, हमार नाई पिरात है, ना तो तहार बुढ़िया जो कहूँ देख ले ना रोके है, तो तोहार सबके खाना पानी बंद कर दे, चार बात सुनाइबो करे, और हमें जवन सुनाए तवन तो सुनाइबे करे। सुनाइए तवन सुना करिया आजी, हम सब डराइत नाई है उन्हें, हैं, नाई तो हाली से खाई लो, लो तहार गोड़ हाथ हम सब मीज देई। अरे हमार बच्चा, बड़ा जोर से भूख लाग रहा है हमरे। अरे बहुत नीक नीक खाना लेके आई हो हमरे ताई तू सब है। अरे ये हमार बच्चा, तोहे सबका भगवान हरदम खुश रखे, तू सब जुग जुग जियो हमार बच्चा, जुग जुग जियो। भर के पेटवा हमार बच्चा, भर के हमार पेटवा, बहुत जोर से भूख लाग रहा। अरे हे बच्चा, जैसे तू सब हमार ध्यान अतना राखत हो, वैसे भगवान करे तहार लड़के बच्चे तहार सबका ध्यान रखे, बुढ़ापा में ही तू सब सदा सुखी रहो बच्चा, भगवान तोहर सबका हमेशा खुश रखे। अच्छा बाजी, वल्ला ला तहार गोड़ा तनिका मीज देई। हमार बच्चा वल्ला बहना, ऐसे बैठी है ना, ऐसे तनिका गोड़ा सुहराई दियो। ठीक है आजी, ठीक है, तू ऐसे बैठी रहो, हम सब सार देत है। अरे हे आजी, हे मुड़ो तोहे तेलवा और धई देई? अरे नाई रे बच्चा, मुड़ो तेलवा हमरे और न धरो, ऐसे दबाई दियो। ठीक है आजी, ठीक है। ई का हुअत बाय? अरे दादा, ई तू सब है बुढ़िया का सेवा पानी करे महिया लागी है यू? बार बार बिनहा करी था कि तू सभै बुढ़िया के लगे ना आवा करो, ना आवा करो, लेकिन तू सभै मनतिउ नाई है। जब देखो तब हमरन खिलाफ तुहैं सबका भड़कावा करती बुढ़िया, कुछ नीको सिखावती तुहैं सबका? अरे अम्मा, अइस कौनो बात नाई है, आजी कभो नाई हमरे सबका सिखावत पढ़ावत ही तोहरे प्रति, जानिउ कि नाई? चुप भतार काटी नहीं के मोटकी, अगर कुछ कहत होइए तो बतइबो हमसे, बतइबो थोड़ा ना तू सभै। यस देखो तीन के तीनों जनी लपटियाने हईन, केहू मूड़ दबावत ही, केहू गोड़ दबावत ही, केहू कुछ दबावत हई, हैं? कैसे पानी में लागे हई? आज तक केहू हमरे किनारे तो नाई लागियो कि अम्मा तहार कुछ पिरात बिथात हुए, लाओ हम मीज सार देई। जब कहो हमरे रिस लागे ना तो अपन बूढ़ा पकड़ टंगरिया घिर्राए डारब यहीं हम दुआरवा भरे पइहाँ। अरे हे दुल्हनिया, यही में ना बोल रे, हम तीनों कहा मिनहा करत रहे लेकिन माने नाई। अगर हमार तनिका भर मीज सार दीन तो कौन बेजा होई गए रे? बहुत कुछ होई गवा बुढ़ंचा, अब सर से पानी ऊपर चला गवा। अब तू एक काम करो, यहीं रहो, यहीं परी रहो, यही मड़ई में यहाँ। जो तू घरे रहबो ना तो कुल मिली और तहर सेवा पानी करिहैं। अरे दुल्हनिया, हियाँ कैसे रहबे रे? अरे हियाँ बहुत मसा लागत है, का करिहैं कुल हम्मे? चल उठो तीनों के तीनों ऐसे, चल जल्दी से उठ ऐसे और चलो बूढ़ा का छोड़ के। और तू बूढ़ा यहीं रहो, घरे दिखाए ना पड़े हो। कुछ साल बाद। अरे हे दुल्हनिया, दुल्हनिया। का हुआ बूढ़ा, एकदम टाय टाय करा करते है यू, हैं? जब देखो तब गोहराउते रहते है यू। खटिया बैठे बैठे खाली चिल्लावे का सिवा तुम्हें कोनो काम धंधा नाई है? का चिल्लाते है, बताओ का चिल्लाते है यू? अरे हे दुल्हनिया, तनिका हमार मुड़वा सार देते रे कोनो तेल वेल धई के, बड़ा जोर से पिरात है। अरे बूढ़ा, जब तहार मुड़वा इतना जोर से पिरात है तो जाके कहूँ पटक लियो देवाली वाली मइहाँ, ठिकाए जाए का पता पटके से। और कौन तेल धई दी तोहे मुड़े पे है? कोनो तेल लेके आयु है तू? जौन तेल है ना वो हमार मर्द लेके आवा है, हम ना धरब बरब तोहे मुड़े पइहाँ। अरे दुल्हनिया, तहार मर्दा हमार बेटवा हुआ है, का ओकरे लाए सामाने पइहाँ हमार हक नाय होत है? हम ओकर महतारी होई। ए बूढ़ा हे, जब तहार समय रहा ना, तब तू खूब चलाए हुकुम अपने बेटवा पतोहे पइहाँ। अब तहार तनिका ना चले, जानियो कि नाही? अब उ समय चला गवा। चुपाई मारे हे खटिया पे बैठी रहो, तेल ना धरबे तोहे मुड़ा पइहाँ, मुंगरा लायक भले पीट दे, तहार मुड़ा फूट जाए। बुढ़ंचो नहीं कहे, तेल लगइहैं पे मुड़े पइहाँ। अब तेल नहीं, तोहरे मुड़ा पे मट्टी तेल हम छिड़क देबे, बैरी आबो बूढ़ा। अरे हे बहिनी, देखा तू केहू में छोटकी हमार बोलत ही, कभो एह मेर बोलत नाय रही, ई तो वही मेर बोले लाग जैसे हम अपने बूढ़ा कहिया बोलत रहन। चलो कौनो बात नाय बहिनी, जाए दियो, अगर ई भतार काटी निकम्मे निकर गए तो का होई गवा बहिनी, दुई ठो और तो हैं हमरे, वो दोनों करिहैं हमार। अरे बहिनी, लाओ अपने मझिलकी बुलाए ले, बड़ी जोर से हमरे भूख लागे, कह दी तनिका हमें खाना लायक दे दिया है। ई भतार काटी छोटकी तो निकम्मे निखर गए बहिनी, चलो कौनो बात नाय, निखर गए तो निखर गए, और दोनों तो हैं लायकदार। अरे हे मझिलकी, मझिलकी, कहाँ है रे? अरे का हुआ अम्मा, का गोहराते है यू? अरे देखत हो बहिनी, देखत हो मझिलकी हमार कितना प्यार से बोलत है, तो खनो लायक हमें दे अब्बे। अरे हे दुल्हनिया, तनिका हमें खाना ले आवतू, दे देती रे, बड़ा जोर से भूख लागे है। भूख लागे अम्मा, तो बैठो यहीं, लेके हम आई थे खाना तुम्हें ताई। हाँ, तो यहीं बैठी रहो। हाँ, हाँ दुल्हन, जाओ ले आओ खाना हमें ताई, हम यहीं बैठी हैं। कहत ना रहे मैंने कि हमार दोनों पतोहिया और नीक हैं, सरियारी खैन, काजी कैसे हमार छोटकी न तना निकम्मी निखर गए। कौनो बात नहीं बहिनी, वही अकेले तो हमरे हइये नाहिन, गोंजरे का एक गोड़ टूट जाए तो का वो लंगड़ थोड़े ना हुए, और तो हमरे दुई ठो हईन। लियो अम्मा, ले आन खाना, लियो खाओ। अरे मझिलकी दुल्हनिया, ई कौन खाना लेके आए है रे? काहे बुढ़ंचा, तुहे नाई देखाई परत है? नून रोटी और प्याज हुए। अरे दुल्हनिया, का तू नाई जानती रे कि हमार दांत वात कुल झरि गवा, अब हमरे दांत नाई है, हम रोटी काट पइबे आए मस्कुरे से और प्याज काट पइबे? अरे दुल्हनिया, तनी रहम करो रे। हे दुल्हन, तनी भर हमें दाल भात दे दे रे, नरम नरम है तो खाए जाबे वका। बुढ़ंचा नहीं के, खाए के हो तो खाओ, नहीं तो बइहा उठाए ले जाबे, हो ना खाए पइबो। हैं, चली ना दाल भात खवाई जाओ, नहीं से 2-4 साल तू और जियो, हमें सबका भूजाओ। हाय रे मोरी मैया रे मैया, बुढ़िया हमार सही कहत रहे कि तोहरे आगे सब उतरे, जौन जौन तू हमरे साथे करते हो, सब आज हमरे आगे उतरत है बहिनी। अरे हमार बहिनी, नून रोटी अपने बुढ़िया के दियत रहन, तो हमार पतोहियो हमें आज नून रोटी दियत हईन। का भा बूढ़ा, खाए का कि नाई खाए का? ना खाए को तो हम उठाए ले जाई आपन रोटी। नाई दुल्हनिया, ना लेके जाओ, जौन हमें मिलत है ना हम खाए लेबे, जाओ तू यहीं से। तो दुआ कुछ मिलत है ना, चुपाई मार के खाए लीन करो, ज्यादा ट्याय ट्याय ना करा करो, नहीं तो घरों में तोहे ना रहे देबे हम। अरे राम हो, ये रोटिया तो कटाते ना है, कौन मेर खाई बहिनी। आज हमें बहुत पछतावा होत है अपने बूढ़ा के साथे जवन किहन ना, हमार बूढ़ा कौन मेर खात रहिन हुए। हमार बहिनी, अब हम ना खाए पेबे ई रोटिया, जाए थे कुकरा कहिया दे देबे खाए ले है। जान पता जैसे सुई गड़त हुए मुँह में हमरे ई सुखे रोटिया। अरे बहिनी, ये दोनों निकम्मे निखर गई तो का भवा, लेकिन हमार बड़की सरियारी के है, वो यही मेर कब्बो ना करे जौन ये दोनों करते हैं। अरे राम हो, पूरा दहिया इतना पिरात है बहिनी, जैसे केहू मारिस हो लाठी डंडा से हम्मे। अरे माई हो, दुई मिली हैं बहिनी, वह तो नाही सुनिहैं, यही बड़की के सहारा है हम्मे। लाओ वही गोहराई देखी, के जान कुछ करबे करे सेवा पानी हमार। अरे माई हो, गोड़ा ओड़ा बहुत घारात है। बड़की, अरे हे बड़की, बड़की दुल्हनिया रे। का जनी का हुए, बुढ़िया हरदम चिल्लावा करती टाए टाए, हैं, नाई तो कचुआए रहती है जब देखो तब। का हुए बूढ़ा, का चिल्लाती है वहाँ टाए टाए हरदम जब देखो तब? ना अपना सुकून से रहती हो, ना हमें सबका रहे देती हो। अरे दुल्हनिया, तोहरे तो हम्मे एक ठू सहारा रहा, तू यही मेर बोलत है रे। दू ठू तो एकदम से निकम्मी निखर गई, दोनों अपन अपन रंग देखाए दिहिन, और तू वही मेर करबो रे। अरे हे दुल्हन, यही मेर ना करो तू रे, नहीं तो तुहू यही मेर करबो, तो हम कौने घाटे लागब? ए बूढ़ा हे, उ दिना भुलाई गयू, जौन तू अपने बूढ़ा के सथवा करत रह्यू। अरे तोहरे तीन तीन ठू हई, तो एक ना एक पर तू आशा लगाए बैठी है, और तू अपने बूढ़ा के तो अकेले रह्यू, और उन्हें लात मार के भगाए दिहू रहा तू। जब तू उनके सुखे दुखे में है कभो सहारा नाई भयू बूढ़ा, तो अब तू का के अपने पतोहियन के आशा राखे हयू? अरे दुल्हनिया, का जरूरी बाय रे कि जौन हम करन है वह तुहू सभे करो हमरे साथे? अरे दुल्हनिया, तोहे सबके तरस ना आवत है, बूढ़ पुरनिया कहिया सतावत बाटियो। अरे हे दुल्हनिया, हमार गोड़ा हथवा बहुत पिरात है रे, तनिका तेल लइके सार देतियो। ए बुढ़ंचा, तहार तेल लइके गोड़ हाथ सारब हम, जौन डंडवा लेके चलत है ना, यही डंडवा से मारा तहार गोड़ा हथवा टूट जाए। हाँ? इतना टेम ना है बूढ़ा हमरे लगे कि तहार सेवा पानी करी। काम करो बूढ़ा, जहाँ तू परी है ना, यही परी रहो, जब तक जियो ना तब तक यही रहो, और घर में आवे जरूरत नहीं है तहार। हाँ? अरे दुल्हनिया, इतना पेड़ पौधा है यहाँ, और सांप गोंज निकरे, कहूँ हमें डस लेहे तो हम का करब? अरे बूढ़ा, डराओ ना, तुम्हें केहू पूछे ना, इतना हाली ना मरबो। जौन करनी की हुआ ना, ओका भोगे के जो तू मर जाबो तो। हम सब जाइत है तनिका आराम करे, चिल्लाओ ना तू ढेर, नहीं तो फिर ठीक ना खाए, तुम्हें उठा के बहाई देब यहूँ से। कुल हमरे समझ में आवत है बहिनी, हमार बुढ़िया सही कहत रही कि भगवान हियाँ दियर है अंधियर नाई, जौन हम करत रहन वह हमरे साथे भवा। अरे बहिनी, आज हमें अपने गलती के बहुत पछतावा है, यही मेर हमें नाई करे के रहा, जौन मेर किहन अपने बूढ़ा के साथे। हम भुलाए गए रहन कि हमरे तीन ठू आगे हैं, हमरे साथे वैसे हुए। बहिनी, बहुत बेकार किहन अपने बूढ़ा के साथे हम। अरे राम हो, अब हमार के बने सहारा? जैसे हमार बुढ़िया घुर्च घुर्च के मर गए, वैसे कहूँ हमहू न मर जाई दादा, अब का हुए? अरे हे पतोहिया, हमसे बहुत बड़ी गलती भई रे, हम अपने गलती पे यहाँ शर्मिंदा हैं, जौन किहन है, हमें माफ कर दो रे पतोहिया, लेकिन हमरे साथे यही मेर ना करो। अरे नाई बूढ़ा, जौन मेर तू किही है ना, वही मेर भोगबो, जैसे करनी वैसे भरनी। Oh, no, no.